जीजा, हमहू चलब तोहरे पचन के संघरिया, तोहरे घरे। का सढ़ुआइन, तुहू चलबी हमरे घरा? तब तो बहुत अच्छा लागी हम्मे, बहुत मजा आई। चलो चलो, तुहू चलो। का रे फुलमतिया, तहू हमरे संघरिया चली चलबे, तो खनवा बना के खियाई अम्मा बाबूजी के? अम्मा बाबूजी रहिहें, दुइये जने तो रहिहें, आपन बनाए खाए लिहें। बस चलब, 10-15 दिन तक रहब खाली, ज्यादा दिन नाय रहब दीदी, फिर वापिस हम चले आइब। कहो, मोटरसाइकिलिया पे जगहिया है ना, तीन आदमी चला जावा जाई ना? हाँ, हमरे दुई जने तो बैठ जावा जाई, पातर पातर हन, लेकिन तोर तो पता नाई हम्मे, ते बैठ पइबे कि नाई, जगहिया बची कि नाई। कहो, ई का कहत हो? तोहरे दुई जने के बैठे के जगह होई जाई, और हमहीं भरे के नाई होई मोटरसाइकिलिया पे बैठे भरे के? अब तैं इतनी मोट हइये हस तो हम का करी? तैं बैठे ले तो हमार मोटरसाइकिलिये दब जाली एकदम से, हवइये उड़ जाला अपने मने। एक तो बुढ़ऊ ई दुई बियग में पता नहीं कान काव, कान काव कुल भरवाए दिहिन ही। दुई बियग और तैं इतनी मोट और ओकरे बाद में सढ़ुआइन, ऊपर से हम, कैसे मोटरसाइकिलिया पावा जाई? चलो कौनो बात नहीं, एडजस्ट कइ लियब। हो लियो बहिनी, दादा हमरे खरीद के दिहिन मोटरसाइकिल ब्याहे में हमरे, और हम ही ना बैठे के पाई। अरे हमार कहे के मतलब ई नाई है कि तोका हम नाई बैठाइब, हमार कहे के मतलब ई है कि जगहिया कम रही, तोका पकड़ के बैठे रहे के परी हम्मे, नाई तो पता चले कि पिछुए के माथ ते उड़ गए कहूँ। अच्छा ठीक है, चलो मोटरसाइकिलिया लेकिन बहरवा निकारो, बहरवा निकार के लेके आओ, बान्हो आई बैगवा उगवा। सढ़ुआइन, आपन देख लिहो, कौनो सामान वामान तो भुलात तो नाई हो? नाही जीजा, हम कौनो सामान नाई भुलाइत है। और जानत हो, हम 2 दिन पहिले हम कुल सामान वामान बांध लिहे रहन, बैगे में रख लिहे रहन हम यही बैगवा में। अरे सढ़ुआइन, तू तो बड़े समझदार हो भाई। एक जनी हइहे हिन, जौन इन्हें तनको गम नाई रहला। जब जाए के टाइम होई, बस हड़बड़, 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 हड़बड़ करे रहिहें। आदमियन के ऐसे बतिये निकराला। अब बस साड़ी ओड़ी पहिरे के रहे, तब तो पता चले वहाँ पचन के कितना टाइम लागला सफरे में। खाली पैंट बुशर्ट पहिर लिहें और फट से तैयार होइ जइहें कंघी मार के बारे में। मेहरारून घतिन सफरे के रहे, तब तो पता चले पचन के कि कितना टाइम लागत है। ये भैवा लागत है मोटकी हमार गुस्सात ही अब धीरे धीरे। लाओ चुपचाप मोटरसाइकिल निकाल ली, यही भलाई है हमार। नाई तो ससुरारी के मजा ससुररिये में निकरी जाई। तोहरे एक काम करो, यहीं बैगवा के लगा रुको, हम मोटरसाइकिलिया निकाल के लेके आई थे जल्दी से। हाँ, हाँ जीजा, जल्दी जाओ, निकाल के लेके आओ, वहीं बैठ के गाना ना गावे लाग्यो। अरे सढ़ुआइन, तू तनको चिंता ना करो, तुमसे ज्यादा खुशी हम्मे है, कम से कम हमरे लगा तो रहबियो। अब जल्दी जाबो, मोटरसाइकिलिया लेके आइबो कि कुछ चाहत हो? जाइत है भाई, जाइत है। मने बताओ, तोका यहाँ घरा रहे के चाही। अम्मा बाबूजी बुढ़ाई गए हैं, कम से कम उन्हें खाना वाना बनाए के खियौतिउ और झाड़ू पोछा लगाए देतिउ, तो चलबू तू हमरे किहाँ? अरे दीदी, जब से तहार बियाह भा है, जब से हम तोहरे किहाँ कब्बो गहन, नाई गहन ना। हम सोचित है कि अब की चली तोहरहू यहाँ देखी आई, कौन मियर है गौवा, कौन मियर है घरा। अच्छा ठीक है, चलत तो हियो, लेकिन कनवा खोल के एक बात सुन लियो, गाँव के अंदर कहूँ अकेले घूमे जायो ना, इतना हम तुम्हें बताइ दीत है। और अगर कहूँ जाहू क होई तो हमसे पूछ के और हम्मे लियाए के लइके तब जाए के तुम्हें। हाँ हाँ ठीक है दीदी, हम तुम्हें लियाए के लइके चलब, कहूँ जाए के होई हमें तो। सही कही था सढ़ुआइन, बहुत मजा आवत है, तू हमरे संघरिया बैठी हो मोटरसाइकिलिया पे। जीजा, हमहू के बहुत नीक लागत है तोहरे संघरिया मोटरसाइकिलिया बैठ के जात। अरे सुनत हो, तनी मोटरसाइकिलिया धीरे चलाओ, नाहीं तो हम गिर पड़ब, पकड़े नाई हन। धीरे तो चलाई था मोटरसाइकिलिया, अब केतना धीरे चलाई? इतना धीरे जाए के रहा तो साइकिल पे कहे होती, वो पर बैठा के लेके आ होइत। अरे जीजा, अगवा देख के चलाओ, अगवा देख के, नाहीं तो एक्सीडेंट हो जाई हमन के। हम्मे मोटरसाइकिल चलावे का आवाला अच्छी तरह से, एक्सीडेंट कैसे होए दियब? कहो सढ़ुआइन, हमरे किहाँ चलत हिउ तो मियर मियर के बनाए के खियैबू ना? कि बनाए के ना खियैबू, हमहीं के बनाए के खियावे के परी तोहरे पचन के? अरे जीजा, ई का कहत हो? चलित है ना, अब रोज गुझिया, गुलगुला, पूड़ी, सब्जी, जवन कहबो उ बनाए के हम खियाइब तोहरे पचन के। अरे सढ़ुआइन, का बात है, मोटकी हमार नाई बोलत बोलत ही, का बात है, गुस्सान तो नाई ही? अरे जीजा, नाई जानत हो, दीदी हमार जलई थी हमसे, तोहरे लगा जौन बैठी हन हम, यही नाते। एक बात बताओ हम्मे, तोहरे दोनों जने का फुसुर फुसुर करत हो? का करत हो तोहरे? एक तो हम्मे बैठे भरे के जगह नाई हुअत है, और एक तो ई घसका करे थी यही वरियन, यही वरियन घसकी चली आवे थी। यही नाते हम कहत रहेन कि बैठे भरे के जगह नाई होई ते ना जा, लेकिन नाही, हमार बतिया तो मनवे नहीं करेली तनको। कहो सढ़ुआइन, लागत है मोटकी हमार आज नहाए वहाए नाई ही, यही नाते एतना गरमात ही। अरे जीजा, ई काव कहत हो? हमरे दीदी के कुल काम कहि दियो, लेकिन नहाए के ना कहो, नहाए के ना कहो खाली हमरे दीदी के, बाकी कुल काम कहि दियो करे के। जानत हो, ठंडिया में 15 दिन पे नहा ली दीदी हमार। सही कहत हो सढ़ुआइन, हमरे किहाँ पहली बार आ रही जब, तब तो रोज नहात रही घरा हमरे। अरे जीजा, गर्मी के सीजन रहा, यही के नाते रोज नहात रही। ठंडिया में लेकिन 15 दिन पे एक दिन नहा ली, रोज नाई नहा ली। चलो सढ़ुआइन, गउँवा आपन आवे वाला है। जीजा, बड़े जल्दी गउँवा आई गए तहार। अब का मोटरसाइकिलिया बैठ के लंदन तक जाए के इरादा है का? नाई चुपचाप बैठ के चलियो। अरे मोटकी हमार, एतना तेज ना बोल, नाई तो टायरवा पंचर होइ जाई। पंचर तो हम तुहें करब, तू घरा पहुँचो तो सही पहिले। अरे का भय, हम कौनो गलतियो तो नाई करे हन, तब काहे हमरे ऊपर गुस्सात है? नाई नाई, तुहें हम कहत रहन कि हई बेगवा बांध लियो, तब तू हमरे मुड़वा पर खाई दिहो। हम इतने देर से पकड़ के लइके आइत है, एकदम से हथवा हथवा अकड़ गए, जानत नाई हो। अच्छा ठीक है, थोरे देर और पकड़े रहो, गउँवा आपन आई गा है, काहे परेशान होत है अब? ठीक है।